केहू बा, आवत हऊ? आवा जल्दी से, हमका से भीख दइ दे। आवा। अरे प्रधान, तू? हाँ, भीख दइ दे। अरे, कहिया से तू भीख माँगइ लागा? आज से। आज से? हाँ। अरे, का अपन नमवा डुबावत बाटा है? कुछ जिन बोला। हाँ? बोहनी करावा। भीख दे दो भैया, भीख दे दो। बॉडीगार्ड, हियाँ आओ, यार आओ। तोका हम का करे रखे ही, का करे पगार देत ही? देश भर के भिखारी चूतिए सारे हमरे घरे में घुस जइहैं। एका भगाओ। ए, चल, चल, बाहरे चल। ए, बाहरे चल। ठेला जिन, हम कहत ही हमका कतई जिन ठेला। सरऊ एक तरफ तो भीख मांगत है, ऊपर से इतना ऊंची आवाज, सारे चाप देब इहै गोलिया, मर जाब्या। रुक जा, रुक जा, रुक जा। हैं? अब भिखारी हन, गरीब हन, जानते हैं। इन्हें अगर तू अपने मुँहे लगउबे ना, तू नीच हो जाबा, ठीक बा? देखा, दो चार ठे गेहूं चाउर हो ना, अगर पैसा कौड़ी देके भगावा एका। औकात ससुर के कुछ बटबई नाहीं कीन, ऊंची आवाज बात करता। हमार औकात जिन देखा। नहीं, का कइ लेबे? हम कहत ही हमार औकात जिन देखा, तोहरे समेत प्रधान और उनकर घर दुअरवा जगह जमीनिया हम खरीद लेब। इतना हिम्मत रखित है एक भिखारी होई के। पहले सुना, घरे दुआरे रोडे रोडे मांगत आ, दो चार पैसे पावत आ, ठीक बा, अपन घर परिवार चलावत आ, आ ज्यादा उड़ा जिन, ठीक बा, हम प्रधान है, प्रधान, प्रधान का औकात तोके पता नाहीं बे। अरे ठीक या, प्रधान है, अपनी जगह हम भीख मांगत ही तोसे, लेकिन भीख नाहीं दे के हमका भगावत है। बोला तोहारी घर दुअरवा जमीनिया केतना कीमत बा, हम दे देई अबहें। खरीदबे? हाँ, बिल्कुल। खरीदबे? हाँ, यही लागे खड़े खड़े। 2 करोड़ 40 लाख रुपये पूरा प्रॉपर्टी बा हमार। हाँ, लेबे? चला, बिल्कुल ठीक बा। हाँ, लाओ निकाल। हम अब्बे। हेलो, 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 मैनेजर। बुलाओ, बुलाओ, जगह बुलाओ, बुलाओ। मैनेजर, जल्दी आवा हियाँ। प्रधान की, प्रधान की बताओ। प्रधान के हियाँ आवा। हाँ, बरनी में, बरनी में। बरनी में प्रधान के हियाँ आवा जल्दी तो। ला, तोर औकात देखित है। देख ला आज हमार औकात केतना बा। तुहूँ आज का समझे कौनो भिखारी से पाला परा यही। कौनो मैनेजर ना आई है। भीख मांगत मांगत तोरे गांड़ी में चर्बी हो गई ना, तोहार चर्बी झार देब। घबरा जिन, अबहें आवत हैं। तोहार मैनेजर मैनेजर के वहीं ना, ठीक बा। अब तो कहीं बंदूकी ना मार के भगाउब भी बंदूकी से। अब्बे इनकर जितना बा कुल छोड़ लेब। हाँ, हेलो, आवा, आवा, जल्दी आवा। थोड़ा जल्दी जल्दी चलो, सर का फोन आया था, बहुत अर्जेंट है। चल तो रहा हूँ, और कैसे चलूँ, हैं? अरे तो ऐसे ऐसे चाल चल रहे हो, घोड़े की चाल चलो थोड़ा। कहो, तोहार मैनेजर अबे तक आए नाई? घबरा जिन, शांति में रहा, आवत हैं हमार मैनेजर। एक काम करा रे, कमार भगावा। ये हमका पहले से पूरा भौकाली लागत रहा। चल सारे निकल ऐसे। ए! भाग, भाग जाया सारे, ना भाई इस दाग देब जवन है, जिंदगी से हाथ धोई लेबे। ए, चल निकल ए, ऐसे। हम सर बताइए, इतना जरूरी क्यों बुलाया? अब फटाक से बोलिए आप। देखा, बात ई है, ये बरनी का प्रधान है, समझा ना? हम भीख मांगे आए रहे तो हमका जानता है कितना रोबाना ना, कहत है ना भिखमंगा है, ये है, वो है, समझा? आज इनकर 2 करोड़ 40 लाख में घर दुआर है, खरीद लीन ही। अरे मालिक, तू साला एकदम निछान पगलाइ गया का? जब से तोहरे लगे बोरे बोरे रुपया होत बाटे, तोहार दिमाग हैंग होई बाटे। अपने से एक पाँच तना घर है, का करबा, एका लइके, का करबा? लखनऊ में बाटे, दिल्ली में बाटे, ऑल इंडिया, ऑल यूपी में बाटे तोहार घर, का करबा एका लइके? देखा, ई घर यह बदे खरीदत ही, अपने जाने मन बदे। तोहरे साला 50 ठे जाने मन है, अब की कौन के देबा? अब की? हाँ। अरे, एक ठे और जाने मन नवा नवा आई गई यही। तू तबई भिखिए ही मांगा था, जाने मानो सेट कैले से गाँव में। का करी? प्रधान जी के सामने इतना कबाहट जिन करा, तोहर से का औकात जान ले। ए। हाँ? हमरे मालिक के हुलिये देखे करते हैं, औकात नापत बाटे। नाप ले, कब्बे से गजर गजर फाने हाथ गया, जेकरे दम दिलास रहा, तू आए के सीधा मैदान में उतरत है। बच्चा, एक बात पूछी? हाँ। तू इनकर का हुआ है? हम इनकर जवन ही, तोका दिखात बाटे, बाउंसर ही, बाउंसर। बाउंसर है? हाँ। कितना पावत है पगार, बताओ, कितना पावत है? हमार पगार के बारे में जिन जाया। हाँ। हाँ। अरे, तब बताए थोड़ के। 55,000। 55। 55,000 में ये फूला टूट जाता है। एक मिनट सर, हमार सबके सैलरी जानत ह केतना बा? केतना हो? 2-4 हजार होए। बता जा। हमार 2 लाख हेंकर, समझा? तोका सबके ना, हमार मालिक ऐसे खड़े खड़े, बैठे बैठे तोहार घर दुआर, तोहरे पूरा खानदान के सात पुश्त खानदान खरीद लेही हमार मालिक ऐसे। नहीं, ये हमका हल्के में समझत है, हल्के में। मालिक, एक मिनट। हाँ। चला, अकाउंट नंबर बोला, कौन में पेमेंट करे के? बोला। कौन में ट्रांसफर करे के? भिखारी, कितना औकात है? कितना औकात? हाँ। अरे तू आपन बतावा। ए भिखारी, दोबारा हमरे मालिक के कहा जिन, ना तोर होलिया बिगाड़ देब। ए, मालिक हमार देखे मालिक से दूर रहा, नाहीं त गोली दाग देब। ए। तोहार गोली सहित तो खरीद लेब। पढ़े लिखे हैं? हाँ। क्रेडिट कार्ड यार, भिखारी के पास क्रेडिट कार्ड होत है? अरे चेक करा, चेक करा, कहाँ का है? वो इंटरनेशनल क्रेडिट कार्ड है। विदेश का है, विदेश के। अरे केहू के चोराए होए साहेब। हाँ, चोर तो हबे के है ना, भिखारी चोरे होते, पकड़ा आपन। चोर के ना होए। हाँ। ए, तोहरे से एक बाप का है, तोहरे से एक बाप हियाँ खड़ा बाटे, इनका रहा है। मालिक, ये बताओ, रुक जा यार, मालिक, तू शांत रहा, हम बाटी ने डील करत बाटी। ई बताओ, ट्रांसफर कैसे करे के है? HDFC से करे के है, चड्ढी FC से करे के है, CID से करे के है, पुलिस से करे के है, कौने अकाउंट से ट्रांसफर करे के है? काम करा, SBI वाले से कह दे, जेमा 15 करोड़ बा। 15 करोड़ रुपया हम देखे ना यार। ए, अकाउंट नंबर बोल, बोल जल्दी फटाक से। 2197 हाँ। 81000 हाँ। 10745। 3 करोड़ होई तोरे में, देख ले। अरे तू सब यार भिखारी, तोहर तक औकात कितना, तू सब झूठ बोलत होबा। मैसेज चेक कर। मैसेज, हाँ, मोबाइल है। अरे जा, मैं ऐसा ना माना, पहले देख ले। हाँ, तो चेक करा। हाँ। हल्के में लेता है तू हमका। सही में यार, पैसवा सही में आइगे बा। सही में? हमार मालिक भीख मांगत है कि मैं चूतिया समझता है? मालिक के पास ना हमरे बहुत बड़ी कंपनी बाटे, जेमे ना तोहरे के नहीं, अर्धान प्रधान, 500 वर्कर काम करत बाटेन, 500 वर्कर। सुना, हाँ। बम्बई में 10 आदमी, दिल्ली में 10 में आदमी, नोएडा में 10 आदमी, हर जगह हमार 10-10 आदमी लाग हन, ये भीख मांगे बदे, समझा? एक काम करा, कुर्ता निकारा। का करे कुर्ता उतारी? कुर्ता निकारा। का कराई? सब खरीद ली नहीं, तोहार कुर्तवा, पैंटवा, चड्ढिया, चप्पलवा सब समेत। ए, बंदूक रख, रख यहाँ बंदूक। मालिक, ई कवन दिन दिखाया हो? चल, तहू निकाल कुर्ता, निकाल। बस। हल्के में लेता है हमका। जाइए अब। पैंटवा खोला। पैंट ना खोलब, चड्ढी नहीं पहने। चड्ढी नहीं पहने से भाग, जल्दी भाग। ए, कुर्ता रख, चल। भाग, भाग, हट, हट। मालिक यार, का करे तू उतना रुपये नुकसान करता? आ का करे का घर ले लिए फालतू है? आ सुकर जीव का? देखा, ये हमका चैलेंज दे दिए ना। ये अंता मंगता भिखमंगा कइयो किस्म के हमका बात बोल देन, हम रोब में आइ गए, हमहू आपन औकात देखा दिहन। ई तो जानता है मोटा अपने जानो मन तोहसे बताए ना कि अपने जानू बदे लीन है। तो बतिया सही है मालिक, एक बात कही। हमार दोनों जने के पेमेंटवा 20-20 हजार बढ़ाई देता ना। ए, बिल्कुल, चला बढ़ गया। मालिक, मालिक, अरे, बैठे, बैठे। हाँ। पागल है का पूरा? हाँ। 20,000? 50-50 कहा मालिक। हाँ। पूरा 50-50। चला, 50 ही सही। मालिक, मालिक, 2.5 लाख। हाँ, चला, ठीक भाई, तो इनके हाथ में वो बढ़ाई देही, जी, तोहार सभी का। मालिक, कुर्सी ग्रहण करो। पानी वानी कुछ। हाँ। पानी वानी ले आवा। कहो प्रधान। हाँ। यार, हम जिंदगी में पहली दाईं अइसन भिखारी देखे। हाँ यार, हमहू सरवा अइसन भिखारी जिंदगी में पहली बार देखे। हमार घर दुअरवा, कपड़वा लत्तवा कुल लिखाए लेस। काऊ कही? अच्छा, अब काऊ कही जाए? काऊ करबा जानते हैं? हाँ। अब भीख मांगे में ज्यादा फायदा अब जानते हैं। अर्धानी प्रधानी में कुछ बा नाई जानते हैं। हाँ। सबके कामो करी थे, तब हमका सब गारी सुनावत हैं। ऐसी बढ़िया चला, भीख मांगा जाए, करोड़पति बना जाए, ठीक बा? बस वही कराइन के बाब। आवा। केहू बा, आवा तऊ। आवा जल्दी से हमका से भीख दे दे। आवा। अरे प्रधान तू? हाँ, भीख दे दे। अरे कहिए से तू भीख मांगे लागा? आज से। आजू से? हाँ। अरे का अपन नमो डुबावत बाटा है? कुछ जिन बोला। हाँ? बोहनी करावा। केस बोहनी कराई, तू तो चप्पल मारे रहा है। कवन नमो है हमार से बनब जवन हमार से के नमो डूबत है? अरे भैया, इतना नाम बा कि गाँव के प्रधान है, तोहका पाँच गाँव के मनई जानत हन, तू आई हा भीख मांगे? हमरे यहाँ एक भिखारी आए रहा ना, हाँ। 3 करोड़ में हमार घर दुअरवा, कपड़वा, चड्डिया कुल खरीद लेस, ठीक बा? ऐसी जानते हो का शिक्षा मिलत है? का? ऐसी शिक्षा ये मिलत है, भीख मांगे ज्यादा फायदा, ठीक बा? अर्धानी प्रधानी में कुछ बा नाई, प्रधानी करब, तोहार से एक काम करब, तू सब हमका गारी सुनाउबा, अब इस बार भीख मांगब, करोड़पति बन जाब। ई मारे तू भीख मांगत है? और का, भीख मांगे में फायदा बा, लेके आवा। मतलब चारों ओर से दिमाग लगावत है, हर प्रधानी वाला मलाई कटबा, हर भीखो मांगबा। अब प्रधानी हम ना संभारब, ठीक बा? हम प्रधानी छोड़ दे, ठीक बा? तो हम आज से भिखारी यही, हम भिखारी हमका भीख लावा बता बस। अरे तो भैया प्रधान प्रधनिया पे इस्तीफा दिहा। अरे इस्तीफा फिस्तीफा ना, जेकर मन कहते चलाए। जेकर मन कहते एकर चलाए। और का, तू आज से तू प्रधान हो जा। हम प्रधान हो जाए? हाँ, भीख लावा, बस बकवास ना करा। अच्छा, बैठे रहा, लइके आवत है भैया। ओए! का होत बा? ये सब एक के यही लोग। का होत ही हो, का होत बा? अब भीख मांगे आई है। भीख मांगे आई है? हाँ। केकर एरिया है, केकर इलाका है, तुम्हें कुछ पता है? इनके की नाई ना हम चल, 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 चल। इनके की नाई ना हम करोड़पति बने के है। हाँ, करोड़पति बने के है ने। हाँ। जा दूसरे इलाका में भीख मांगा, हियाँ न मिले। ई सब हमरे मालिक के इलाका है, हमरे मालिक के इलाका है। सब हमार इलाका है, समझा? अब भैया, घर दुआरवा लिखाए लिया, कम से कम भिखिया तो मांगे दे। अरे, तो हमरे इलाका में अंतर कतौ जाए के मांगा। हे, चला, अंतर, हमसे नेपाल जाए, नेपाल। नेपाल का करे जाबा? हाँ। नेपाल हमरे मालिक के इलाका है। तब कहाँ जाए? चीन? बावन देश हमरे मालिक का है, जौन 53वाँ देश होय, उ तोहार है, जा हुआँ मांगा। तब हमसे कहाँ जाए? चाँद चले जाए, चाँद पे? चाँद पे? हाँ। हाँ, अगर तोरे पास सीढ़ी हो, चाँद पे लगाई, चला, जा, जा। चला चाँद पे। जा। चला। सुना, ई कुल हमरे मालिक के इलाका है। हमरे मालिक के अलावा केहू और के भीख दुहू जिन, नाहीं त हमार मालिक ना तोका तोहार घर खरीद लेही और तोका निकाल देही हियाँ से। हमही सबे से भीख लइ लइ करोड़पति होइ गए, अइहे हमही से रोब जमावइ। जितना कहत हन खाली उतना ही करा। रोबो जमाओ, भीखो मांगब, कान खोल के सुन ला। हमरे से एक अलावा केहू के भीख ना देक बाटे, बस। आज के बाद केहू के भीख दिहू जिन। चला ठीक बाटे, जा। अगर भीख देबू त अपने जीव के काल बनउबू, एका जान लहू, लिखित देत ही स्टाम्प पेपर पे। अरे ना देब भैया। चला हो। मालिक है। हाँ। इतना दूर आई है, मांगी लेतन यार। अच्छा ले आवा, भिखिया दे जा। यही समय अबे कुछ ना आई बाटे, बाद में आया। चला संझा का बजे। चला ठीक बा, चला। भीख दे जा, भीख, भीख दे जा। केहू बा घर में? निकला बहरे। अरे त का कूदत हो मनई, आई ठीक बाटे, नागिन ओगिन ना हो जौन डस लेबे। भीख दे जा, भीख। हाँ, त भीख ना हमरे घरे, जा दूसर दुआर देखा। देखा, अब उ भिखारी ना होई लिबिर लिबिर कि गोड़े मूड़े धई के, "ए बाबू भीख दे जा, ए बाबू भीख दे जा", वो हमा के ना होई। सब सोझे न देबू तो घरे में से निकरा। केस घरे में से निकरी? तोहर बाप बनवाए घरे जौन घरे में से निकरी? बाप नहीं, आ ज्यादा बोलबू तो गोली से मार देब। आई हो, देखा, ई भिखारी हमें गोली से दाग देही हो, गोली से दाग तू का जानता हूँ अबे? एक मिनट, हमका बात करे दे, हमका बात करे दे। हाँ। देखा, उ भिखारी न है गरीब, जानू कि जौन दुआरे दुआरे जही गोड़े गिरत है, बहिनी, भैया, अच्छा। कुछ दे दे खाए पिए के। इंटरनेशनल वाले भिखारी हैं, समझू कि नाहीं? हम सब ना पावर वाले भिखारी हैं। और ज्यादा बोलबू ना, तो वहीं फटाक फटाक ही दाग देही हमार मालिक ने, चली जाबू ऊपर। आए तो जब भीख ना दे के तो ओकर घर हड़प लेबू तू? घर दुआर मनई सहित हड़प लेब हम। अरे ऐसे कैसे? हाँ, डंडवा से इनकर मारत हूँ। मार दे, तोहार टंगरी न तोड़ दे। हाँ। मालिक। हाँ, चला।